इज्जत पे हाथ नहीं डावत है। अरे हवलदार, क्या हुआ यार? साहेब, बहुत। तू जब से आया यार, गिरी रही हो। साले खा खा के मोटे हो गए हो, क्या बताएं? साहेब, मेहरारू बहुत मरकही बा साहेब। वो औरत, क्या तुम औरत से यार हार जा रहे हो? साहेब, संभाल ना पाओ बेटा। अच्छा, ठीक है, उसका देखो। बतावा, अपने मनसेधू भगवती गाड़ी कहे, एका ब्लाउज कटवा लो, पानी बरसा, पूरा कपड़ा भीज गया, आज ये पहने के पड़ता है। हैं? ई भगवती गाड़ी छुन्नी रमो का जन का मर गया ना अबे। हमार धंधा ना होता है। अबे ओकर हाथ के बोहनी बहुत अच्छी होत है। हे वो आवत है का? आवत तो है। कितने पिए हैं? हाय, चले मोर भाई, महक लग गांजा ले, गांजा। गांजा देत है, चले मोर भाई। चल भाई। ये गांजा सही, गांजा। पैसा लेबे तो भाई देव। ले आ। ये तो दारू, अरे पकड़ अपन दारू। पैसा देते हैं। देखा भगवती गाड़ी की नीयत खराब लागत है। पैसा भी देते रहे, पैसे। अरे तो भगवती गाड़ी में पैसा डाल जाते हैं। छिन रहा हो। ले आ पैसे दे। पहले माल दिखाओ, माल। पहले पैसा दे, ले खोद बताओ, नहीं जा, जा सकता है, जा। ले। हाँ, बता दे। ले पकड़, जा भाग। अरे पीछे पड़ी के बाटे। इज्जत लुटवाई यहाँ का रे? थोड़ी देर बाद पिए। हाँ, जा, जा, भाग, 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 बताओ। आए, आए, आए। ऊपरा गिर गिर जाता है, इतना हरामखोर है। भगवती गाड़ा ही आज किच किच करके चला गवा। बतावा, कौनो ग्राहको ना देखात है। Oh no! कौनो देखात ना है। चली घरे में अंदर बैठी, ये उड़िए पुड़िए लेके दुनिया भर के। भाई, यार, क्या था यार, ये तो गाँव आई। हाँ यार, गौरा, ये तो जानता है। नहीं मिलत मालवा। हाँ, मेहरारू इतनी इज्जत है। मेहरारू। हाँ। चला देखा तू, मेरा क्या यार, जौन कोलियन दिया चलता, तो नहीं मालवा खावा जाए। मेहरारू से ना, हाँ। नहीं, अच्छे बदलावे हैं तो सस्ता दे। चला, ठीक है, चला। अब बढ़िया बदलाए यार। जौन कोलियन दिया चलता है, जानते हैं, साला लफड़ा बा। लफड़ा कौनो नहीं बा यार, अरे यार। मेहरारू के डरावे ना करत। चला, ठीक है, देखा जाए। ये तो आया ना? हाँ, ये तो आया यार। बुला, बुला दो का? कहो काकी, ए काकी। अरे हियाँ आओ रे काकी। ले यार, बहुत अमल दाबे है भाई, हाँ, ले तो यार। ले यार, बहुत साला अमल दाबे। ए, बहुत बढ़िया गांजा में जानता है। ठीक है, फिर ले लीन जाए यार। हाँ, हो राम पिया रे, जय राम। जय राम काकी, भैया। तो असी ना करे, तू का करे करेला? गजब बेइज्जती। अरे यार, आदत पड़ गई, बहुत जने आखिर गांजा लेना। जरा धंधा की बात है। करे काकी, हाँ। ते हमका कबो देहे ना है। मांगता है। अरे। अरे काकी, वो गंजुआ का दे भाई, यहाँ बोल जाता है ना। तो गंजुआ के नाम लेवा करे पहले, आराम से कह देवा करे। काकी के सुन ले भाई, फंस जाऊ, कहू कि फंसा चला गए। चुप्पे भाई, बोले भाई, पुलिस दरोगा जान जाएंगे कि हमका चाहिए पुड़िया लावा। हाँ, हाँ, सही कहा था। हाँ, ये भी हम सब हिसाब से ना। लाओ पैसा दे। हम सब हरदम ग्राहक हैं। हाँ, काकी, काकी, दे दे। दो पुड़िया ले आऊँगा काकी। ठीक है। नहीं, अच्छा वाला लाओ, ठीक है। ठीक है। जना जो ना है, पी के नशा ही जाए। अरे, बढ़िया रे, हरदम लेके चलो। अरे, असली नोट है काकी, तू तो। तो का, हमका देखे के पड़त है, देख देख के धरे के पड़त है, लावे के पड़त है। सही कहा दिया काकी, जा लेके आओ तुम। अच्छा यार, ये भाई, जल्दी मंगाओ ना, गाड़ी ये रास्ता में खड़ी करे ही। हाँ, जल्दी लेके आओ काकी। मोबाइल ये ले जाए ना, चोर और ये भगवान चोर। देखा था यार। बहुत होशियार बुढ़िया बा यार। हाँ यार। जब आओगे एक बार दे देखा रहा। का दे दिया करी रे? अरे काकी, मलवा ही है। हाँ, बेटवा सही कहत है। गरमा ऐसे जिन बोला करे, नहीं मार खाओगे यार तू। चला यार, गरमा गया तो काकी। हाँ, चलो ठीक है। ए रंगीलाइन, रंगीलाइन। का बा? कहाँ बाटू? अरे, आप बैठी तो वही मड़हवा में, आवा। पुड़िया ले। अब भाई गिर जाई तोरे चक्कर में हम। हमार गंजवा दे। तोहार गंजवा दे? हाँ। कौन तोहार गंजवा? जौन पैसवा दे रहे। 500 नहीं, 100 रुपये दे रहे, बता था 500 दे रहे। 500 दे के रहे, हम जब पीछे आ रहे हैं। पीछे आ रहे हैं तो तोरे ज्यादा नशे चढ़ी रही। तो 100 रुपये दे, 500 बताओ तो, हाँ? मैं देखो, चल, अब महंगा बहुत पड़े, हम जात। हाँ, हाँ, जा देख ले, जा। अब तो का आप गंजो न दे, जा भाग लेंगे, फटाक। हाँ, हम जा। जा। हमरे कान के सामने सटिन जा। मतलब आँख के सामने से। बड़ा आया महंगा पड़े काजल का। हाँ, चोरी से साहेब गांजा बेचत ही, रंगीलाई। हाँ, जौन बूढ़ा बाटी, नहीं बेचत ही, आवे। हाँ साहेब, आवा जल्दी। इतना दिन हो गया साला, कोई केस ही नहीं मिल रहा है। हमारे बड़े साहब चले गए हैं छुट्टी पे, हम तो यहीं पे परेशान हैं अकेले। चौकीदार, ए चौकीदार! अरे आए साहब। अरे देख, आफत में है कोई है? अरे साहेब, आफत में का इतना तेज बुलाया है? तो सारी आराम से आना चाहिए ना तुमको। हाँ, आराम से। अबे मैं तो गिर गया होता। गिर ना जाता साहेब, कौन हमारे घर दुआरे का है? अरे चौकीदार, हाँ साहब। तुम्हारा जूता क्या हो गया? साहेब, घरे धरे। घर पे रखे हो? हाँ। तो थाने में ऐसे चले आओ। साहेब, घरे रख के ही ज्यादा दिन चले, पहने रहा तो भीज के ज्यादा दिन चले। क्यों बे चौकीदार? हाँ साहेब। अरे यार, तुमको पहन के आना चाहिए। साहेब। क्या हुआ चौकीदार? ई का हुआ साहेब? ये राज की बात है, तुम्हें नहीं बताऊंगा चौकीदार, ये बड़े साहब को बताऊंगा। काहे हमका ना बताओगे? हम तोरे घर के ना वही नहीं बने। अरे चौकीदार, ऐसा बात नहीं है यार। हाँ। अभी बड़े साहब आने वाले हैं, ठीक है? ड्यूटी पे तैनात हो जाओगे। वाह, आवा कहाँ साहेब, बड़के साहेब आवा। चला ठीक है, तैयार रहना, नहीं तो साहेब बिगड़ जाएंगे बहुत। साहेब, साहेब जय हिंद। जय हिंद। साहेब जय हिंद। क्या हुआ साहेब? ये क्या है? ऐसे हम जय हिंद किया जाता है? अरे साहेब, राज की बात आई, तो का ना बताओ साहेब। नहीं, बताओ पहले, क्या बात है? साहेब नहीं, अब भाई साहेब, तू मजाक उड़ाई लेबे। साहेब, हम पूछत रहे कि ई का बात है, तो कहें तोका ना बताऊं, बड़े साहेब को बताऊं। तो ठीक है, पूछते हैं। हवलदार, का भवा साहेब? क्या है, क्या है, बताओ। ये यार, ये घूम क्यों रहा है? अरे साहेब, घूमे वाला यार, तब भाई घूमे। अरे यार, क्या बताऊं, हमको लग रहा है साले इस थाने में सब साले पागल हैं। साहेब, नहीं साहेब, पागल नहीं। पागल है ही हो। साहेब, पाँचवा महीना लाग है, हमका लागत है। अच्छा, ये बताइए। हाँ। हवलदार, का भवा साहेब? इधर आइए। ये बताइए, तुम लोग थाने में आते हो कि यहाँ नौटंकी करने आते हो? साहेब, थाने में ही। अच्छा, ये बताइए, तुम बता रहे हो साले पेट फुला लिए हो, और तुम क्या लेके आए हो ये? साफा। अरे साहेब, ये तो ओढ़नी है। अरे यार, तुम लोग थाना है, क्या है, तुम बना लिए हो? क्यों बे चौकीदार, कैसे ओढ़नी लेके चला है बे? अरे साहेब, हम मेहरारू के लगे बैठा रहे, हमका लागत है सफो वही बगल के रहन, वो लाल है लाल। यार, क्या आदमी हो तुम लोग यार? अरे यार, गलती हुई है। थाने का बेइज्जती करा रहा है बे चौकीदार तू। साहेब, अब की देख के लेके आओ। क्या बताऊं मैं, साला इस थाने में आ गया, इस थाने में साले सब नमूने हैं। साहेब, गरमा के बैठ गया साहेब। अरे बैठू क्या, फोन आया था कि नहीं? साहेब, फोन अभी नहीं आया। अरे कहीं गांजे की तस्करी हो रही है, वहाँ चलना है। अरे साहेब, ये फोन आए तब तो चलबे। फोन तुम्हारे पास नहीं आया? नहीं साहेब। अरे हम तो साहेब, कहा तोहाँ की गांजा तस्करी चलती है, साहेब के लगे के मतलब आ रहा फोन। हमारे पास फोन आया था, कंट्रोलर ने बताया था। का साहेब? हम नहीं आए। अरे यार, थोड़ा क्या हिला रहे तुम? साहेब, हिलबई करता है, का थोड़ा करी? ड्यूटी के लिए समय निकाला करो। साहेब, आधा घंटा बाद इनका हिलत रहते हैं। अरे यार, अब साहेब क्या निकाला। बताऊं, मेरा माथा दुखने लगा। साहेब, चलो, जहाँ तस्करिया हो गया। हाँ साहेब, चला। हाँ, तो चलो, फटाफट चलो। चला साहेब। चौकीदार, तुम भी चलो। साहेब, माफी चाहत ही, लेकिन एक चीज कही, हमका 5 दिन के छुट्टी चाहिए। क्या बात है यार, अभी इमरजेंसी केस आया है, तुमको छुट्टी चाहिए यार। अरे साहेब, हमार मेहरारू प्रेग्नेंट है। साहेब, ई बीमारी बहुत बेकार होता है। ये बताओ, महीने में खाली दो ड्यूटी करना रहता है तुम लोग। साहेब, हम परत दिन। अरे यार, तुम्हारा तो हम देख देख के परेशान हो जा रहे हैं, पता नहीं जब बात बात पे हिलाते रहते हो। साहेब, हम दिल्ली में रहता है। अच्छा, कब होगा ये? डेली में रहता है बे? मतलब डेली में रहता हूँ। मैं सोचा यार तू डेली में रहता है। अरे साहेब, कैसे बोलत हैं? चला कोई बात नहीं यार, लेके जा। अच्छा चलो ठीक है, साहेब, ये नहीं जाएगा चौकीदार, ठीक है, तुम थाने में रहो, अगर कोई आता है तो साहेब छुट्टी ना देगा। पहले मेरी बात सुनो यार, हाँ। बीच बीच बोलते हो। तुम थाने में रहो, अगर कोई चौकीदार आता है तो उसको बता के तुम चले जाना, यस। 5 दिन बाद आना। Yes sir. चलो ठीक है, हवलदार, चलो। चलो साहेब। ठीक है साहेब। ये बताओ पहले। हाँ साहेब। गाड़ी? गाड़ी लेके चलो। साहब, गाड़ी ना चला पाउब। क्यों? अब भाई साहब, पानी बरसा है, कहूँ फूट गया, जानता लेने देने पड़ गया। हाँ यार, वैसे तुम हिल डुल रहे हो। चला साहब। सही नहीं, हाथ पैर तोड़ डालोगे। साहब, चलो, पैदल चलते हैं। चला साहब, प्रगति होबे करे, ज्यादा दूर थोड़ी हो। चलो। साहेब चला गएन, अब केका लखी कि चौकीदार आवे। हियाँ हम लखब ओखब ना, हमहू चलत ही छुट्टी पाई कौनो स्टेशन जे, हाँ। चला साहेब। अरे यार, ओ माय गॉड। का बा साहेब? अरे वहाँ यार, वो जो बताओ चल रहे हैं, उसका घर और तो मालूम है नहीं? हाँ साहेब, मालूम तो नहीं बा। हैं? तो वो कागज वहाँ जो पड़ा है कॉपी, हाँ साहेब। वो लेके आओ तो तभी तो पता लगेगा। थाने से होके आओ, फटाफट लेके हम चलो ठीक है साहेब, तू चला, हम आवत है। ठीक। ये साहेब, कौनो चौकीदार लिया है का? हाँ, एक ले आना यार, तो आराम ही मिल जाएगा। हाँ साहेब, नहीं तो जानता हूँ, पकड़ के लाम बहुत दिक्कत होई। हाँ, और क्या? ऐसे भारी पता लगा एक है कि दो है, ज्यादा मिल जाएंगे, क्या करोगे? चला तुम आओ। कौन है? चौकीदार? अबे तू सो रहा बे चौकीदार? अरे नींद लग के का? चलिए ठीक है चौकीदार, चलो हल्के में चलते हैं। अभी साहब आगे गए हैं, हम लोग चलते हैं। चलो, फाइल कहाँ गया अभी? चलो जाने दो, चलो। चलो साहेब। हाँ, चलो। अरे यार, तुम्हारी चलने की स्टाइल क्या है यार? साहेब, भारी है, का करी? चौकीदार, थोड़ा सा ही चलो यार, कैसा आदमी है यार? चला साहेब, जौन हो जाए जा। अरे क्या बताऊं तुमको यार। चला, चला भाई। चला साहेब। अरे यार, चश्मा भी भूल गया था यार। लगा दूं। लगाई ले साहेब। हम आवत ही 10 मिनट। का रे बचैया, कहाँ जात है रे? पानी पियासा होइए? जा, अच्छा जल्दी पी के जल्दी आए, आए। ठीक है। चौकीदार, चलो यार। चला साहेब। एक चौकीदार कहाँ गया? साहेब छुट्टी में गया है, आपसे बोला 5 दिन के लिए छुट्टी चाहिए। अरे ये वाला कहाँ जा रहा है? तो छुट्टी गया है, उसको मालूम है। साहेब पानी पीने जा रहा है। ये बताओ। हाँ साहेब। तुम लोगों को जब अगर कोई काम पड़ जाता है, साले टट्टी लग जाएगी, मुत्ती लग जाएगी, साले नरक किए हो तुम लोग। चलो ठीक है। तो चलता है। तू डराता है साहेब। हवलदार। हाँ साहेब। एक बंदा दिख तो रहा है, इससे पूछो। ओए, ओए, इधर आ। इधर आइए ये। ये बताओ, यहाँ जो गांजा बेचता है, उसका घर कहाँ है? हमारे फोन हुआ कर रहे साहब। तुम्हें फोन किए थे? हाँ। चलो जल्दी दिखाओ, 1 घंटा हो गया यार, ढूंढ रहा हूँ। साहब, हमें लगे फोन करे थे ना। चल, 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 जल्दी दिखा। चला। हैं? अरे, हवलदार। अरे, साहेब। कैसा आदमी है यार तुम तो यार, मारे वर्दी खराब कर दी हमारी। ए बे। ये बताओ हवलदार। साहेब, देखा टोपी उतारता, बहुत अनवानी लौंडा है। अनवानी नहीं है यार, पिया वो साला नशे में है, तुम साले गिर रहे हो। साहेब, भारी हो गया, देखा था ना चेहटा है, गिर तो जाबे करता है। हमको लग रहा है आदमी पीने की नशा होती, तुमको यार देखने नशा हो जाती है। नहीं साहेब, वो बात ए, दूर रे भोसड़ी। हट। चल दूर रे। अरे मुंह में घुसा आ रहा है। गंद बदबू आ रहा है। मारेंगे, चल दिखा। माँ पैसा। अरे ये पैसा पर चल बे उधर। लेके चलो यार। साले मास्टर फंसा, तुम साले यहीं पीना पीना चल, चल, लगा चल, रहा है। चल साले। चल। अरे, चल, हाथ में ले, चल। मार 3 महीने को रहो गया। यार, क्या बताऊं, हमको साले सब जोकर ही मिलते हैं। हाँ, घर तो यही लग रहा है। बुला बे, बुला। ए रंगीला। हाँ, के आटे? अब। अरे, इधर आओ, इधर आओ। इधर आइए, इधर आइए। ये तो फिर आएगी भगवती का। हवलदार। साहेब, ये गाली दे रही क्या? गाली नहीं दे रही है, इसको बेवड़े को बोल रही है। पहले ये जो करने आए हैं, इससे पहले पूछो, गांजा बेचती है? ये बताइए। हाँ साहब। तुम सुना हूँ गांजा बेचती है? नहीं साहब, क्या बताओ, हम बताओ। ए, यही बता रहा था अभी। अबे, तुम्हारी आदत खराब है क्या, है? साहब, इसकी आदत खराब है। ये बताए हो तो का? हाँ, यही बताया है। ए भगवती गढ़ साहब, हमरे दुआरे चार बार चक्कर लगा चुका भाई, हमारे ऐसे झांकत रहत है। साहेब, इसकी आदत खराब है, बिल्कुल खराब है साहब। आदत? हाँ साहेब। तुमको साले कुछ पता है? क्या हुआ साहेब? पहले मेरी बात सुनो, दारू वाला जो पीता है वो कभी झूठ नहीं बोलता साले, जितना पीता होता ना सच बोलता है। सही साहेब। और क्या? साहेब पूछा भी, पूछा। ये जानते हो, 35 साल का तजुर्बा है नौकरी से जब से कर रहा हूँ। हाँ साहेब, सही बात है। बेवड़ा आदमी बहुत सत्य बोलते हैं। हाँ, ये औरत एक ज्यादा बोल रही, ये ज्यादा बोल रही, इसको टाइट हो, पहले अंदर झारा लो। हवलदार। हाँ साहेब। टाइट हो यार। साहेब, कैसे टाइट होई? अबे तू बीच में कहाँ चला रहा? चल। देख ले साहेब। अभी बहुत मारेंगे इसको। साहेब, कैसे टाइट होई? देखा कैसे अरे यार, इसको मत हिलाओ। जैसे मतलब कि उसको हड़काओगे तभी वो महिला है। साहेब, का करी, देखते माँ हिले लागत है साहेब। साहेब, जात ही। थोड़ा गेर में लो। हे! साले सही से खड़े हो जाओ ना, बीसों लाठी मारेंगे भोसड़ी वाली। इसको बोल रहे हो क्या? हाँ, हाँ, उसी को बोल रहा हूँ। सीधे खड़े रहो। ये बताइए, वो पुड़िया दो, पुड़िया दो। कौन सी पुड़िया? अरे वही जो 100 रुपए वाला देती हो, लाओ, लाओ। 100 रुपया ना आया है। हमें दे दो, साहब को नहीं बताएंगे। साहब का का तो भी तो भैया ना आया, दुकान दे रहे। क्यों चिल्ला रही है? अभी रुको रहो, अभी मैं तुम्हारा झारा लेता हूँ घर का। साहेब, माँ पैसा। चुप पैसा। अरे, खड़ा रहो बस यहीं पे, रुको मैं झारा लेता हूँ। साहब, झारा ले ले, पूरा घर झारा ले ले, जा। हवलदार। पुलिस बना है भला। कोने कोने में ढूंढो उसको। साहेब, हमका शक है कि कुछ मार है यार, अंदर जाइए, 100% ये मेहरारू गरमा रही है। इसको भी साथ में लेके जाओ, ये दिखाएगा। ले जाओ। चल, चल। ले जाओ इसको। साले। ढूंढ के। ए साहेब। हाँ, क्या हुआ हवलदार? मिल गया साहेब। क्या साहेब? ओ, अरे यार, ये लगभग 5 किलो माल होगा। देखा था साहेब, पुड़िया बना बना रखी है। अरे ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ। पहले इनका मार के भगावा साहब। अरे यार, इसको ना, चौकीदार कहाँ गया? साहब, चौकीदार पानी पीने गया है चौकीदार साहब। बुलाइए। ए बे, चल निकल भाग। चौकीदार बुलाओ यार, दो लात मरवाते हैं। भाग। ठीक है, तो क्या हुआ? साहब, चौकीदार अभी तक नहीं आई। अच्छा, जाने दो उसको, मौसम खराब है, पता लगे चौकीदार झूठ वैसे बोलते हैं साले। चलो, जाने दो उनको। साहब, साहब, आओ बात करा साहब, बात करा। बात नहीं, 5 किलो माल पकड़ा। साहेब, साहेब, ये मेरा ऊपर हमारा शक है। शक है? हाँ साहेब, हमका कुछ डाउट होता साहेब। डाउट क्या है, पहले बताओ इधर। साहेब, हमका मेहरारू नहीं लागत ये साहेब। ऐसा? हाँ साहेब। अच्छा ठीक है, ये बताइए, इसका पहले मुख खुलवाइए, तभी पकड़ मिलेगी। मुँह देखबा साहेब? मुँह नहीं देखेंगे यार, तुम तो मजाक करते हो। इसका मुख खुलाओगे तभी समझ में आ जाएगी कि ये औरत है कि मर्द। सही कहा था साहेब। नहीं, एक बार मैं ऐसे गया था हल्के में, सही बात है यार, वहाँ औरत कलाकारी थी, वैसे ये भी तो नहीं है। हाँ, लग रही है हमको। मऊ लागत साहेब। ठीक है, देखो। साहेब, ई मारत के मेहरारू हमका। अरे देखो यार तुम। साहेब, इज्जत पे हाथ डालत, हाथ मार। इज्जत पे हाथ नहीं डालत है। अरे हवलदार, क्या हुआ यार? साहेब, बहुत। तू जब से आया यार, गिरी रही हो। साले खा खा के मोटे हो गए हो, क्या बताएं हम? साहेब, मेहरारू बहुत मरकही बा साहेब। वो औरत, क्या तुम औरत से यार हार जा रहे हो? साहेब, संभाल ना पाओगे। अच्छा, ठीक है, चल, देखो। फिर देखिए साहेब। हाँ, घूंघट उठाओ। लेकिन साहेब, डेरा लागत मारा तो क्या बहुत। घूंघट उठाइए। औरत तो नहीं लग रही है, हमको दाल निकाला है। मऊ लागत साहेब, तबे मारत गया ही। हाँ, देखो, देखो। Oh my God! हाँ, साहेब। ये औरत है नहीं, ये गला दबा के एक डायलॉग मारता था, इसका साड़ी निकालो, पैंट पहना है, इसको ले चलो थाने। हाँ साहेब, रुका रहा। थाने ले चलो। अरे तुम्हारा पोल खुल गया बेटा, अब चलो। जितना कमाए हो काम कर रहे हैं, अबे तक गटई दबाए गांजा बेचत गया। अब कहा कि जिन कर साहेब। बहुत बड़ा फ्रॉड है ये। साहेब, कुछ ले जाए मामला ये चेक कर। अरे यार, यहाँ घूस नहीं चलता है, तुम्हारी नौकरी का। हवलदार। हाँ साहेब। कितनी देर लगेगा? अरे साहेब, बस आवत है, अरे गुस्सा चलो है। ओ, देखो, देख रहे हो, अब पैंट शर्ट भी कराता। साहेब, बनियनिया सारा अंदर चुराए रहा। बहुत कमाए हो बेटा तुम, बहुत कमाए हो। चलो, तुमको अब थाने में हम बताएंगे। साहेब, एक ले चली। ऐसा मुकदमा इसके ऊपर लिखेंगे कि इसका लगभग 2-4 साल जमानत नहीं होगी। सही कहा था साहेब। साहेब, एक ले हवलदार, चलो यार, अभी पैदल चलना है। चल बे, चल। चलते ही साहेब, चलते ही। ये कौन आ गया? ये तो फिर आई है साहेब। अरे, ये भी नहीं मानेगा भोसड़ी की, चुप ले। चल। चलो साहेब। चल, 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 तुमको बीसों वहीं मारे। चल, चल। चल। चलत ही साहेब। अब भाई, चलत ही साहेब, मारम नहीं।